ए साला, एक ठे हमार छोट भाई हो, अकई दाएं पूरा मेड़ काटना है सबकी, आपन पूरा मेड़ अबकी हम ही सरऊ काट के पूरा खतम कर दे। भैया, वही है काम। ए बाऊ! हाँ बेटा। कहाँ बाट्या? नहात ही। अरे राजू, नहात है। का भइल? छोटके भाऊ देखले है? अरे वो भिन्नैया गए हो फरुआ लई खेते। फरुआ लई खेते गए हो? हाँ। अच्छा। हमार कहाँ गयल हो? आज भिन्नैया फरुआ लई जात है, का मामला गंभीर हो का? समझ में ना आवत हो, कहाँ गयल हो? ओ, मेड़िया ओड़िया काटे ना गयल हो का? कह दे, अरे, अरे, भागत हो वो मेड़िया देख के। रुका, हम जात देखत, कुछ बात हो जरूर। तू हमें संदेश हो धले, हम जात ही पर। रुका, देखी कहाँ हो। जात ही हम वो फरुआ लइके, बगैर कटले हुइहैं मेड़, तो आज उन्हें पक्का गिराए गिराए, वहीं गिराए बोले। ए, भागा मत तो सब, हम ऐसे जा, हटा। हटा जा, हटा, हटिए। अरे, ये बड़ा घाम बा हो। अरे यार, बड़ा घाम है ये। मार भाई, अब चलत ही घरे, काम खतम है, कुछ खाए पी के नाश्ता पानी लइया। बड़ी साला घाम है, बहुत तेज। को सरवा ई गुर्रेर के ताकत हो। कुछ बात जरूर बेटा, अगर मेड़ काटे हुइहैं ना, आज यहीं गिराई, पक्का ऐसन गिराई, बवाल होई चमकस, देखत ही जाए कब। को सरवा पूरा मेड़िया गिराए दहले। एकरे बुद्धि उद्धि ना हो, छोट भाई हो। अब तो ना छोड़ब भाई साहब, अब हमहू पूरा मेड़ काट देब। अब मेड़ पूरा काट लेब। अब बवाल जमकस हुई, आवे दे उन्हें। आज गिराई उन्हें, चाहे छोट भाई हुए, चाहे बड़ा भाई। आज गिराई उन्हें। आज कुल काट लेब। एक दे काट उठ के हम। मार दे कुल गिरिया, आज बवाल जमकस हुई, आवा दे, आवा दे आज। ई सरवा मेड़िया काहे काटना से जाती बताई। अरे राम भैया, आइले खेते से फरुआ रखी। हियाँ पिरात हो यार। अरे यार, बहुत गर्मी हो साला, घाम तो बहुत तेज हो, देहिया हियाँ पिरात हो, का बताई। ए, पानी लावा हो। ये का करते, मेड़ी उड़ी काटना होत हो? कौन मेड़िया काटत हो? हंसुआ। हंसुआ साला हमार मेड़ी काटत हो। चला देखा। अरे रुका, रुका यार, ई साला हमार अकइयो दा मेड़ी कटल है, अबकी ओके बतावत है। आज मैं फरुआ कहीं बाल ना सरऊ मिले, कहाँ है? बस सरऊ उन्हें बताई, बस उन्हें काट के फेंक दे, साला कहीं दा मेड़ कटल है। अरे ऊ का करत रे, ए साले, ए, बात है। मेड़िया मुंह काट के गइली, सरऊ मेड़िया फिर काटत है हमार। तो तू काट के ले, तू है ना पता? तोके ना पता, ई मेड़िया ऐसे कटी, देख, कहाँ जात हो? हम कुल काट के फेंकब, तू कैसे काट ले? कैसे हमार कटले? काहे काट ले? का कटले हमार? काट के के गइला बन के? हम गइली, तू गइला है। तो आओ, कि नहीं काटी मेड़िया? बतियावेला? अकैदा साले तय काटे रहले, अब की हम ना काटब तो काटी के? कुल काट के मल्ले मेड़, टेढ़ मेड़ कर डाले। देख यहाँ से मेड़, ऐसे रहला मेड़। तो कई वाली मेड़िया आधिया चलाओ चले के, अकैदा हम काटे जा, अकैदा तू काटे रहला। कटले के हो, ई कुल मार के पूरा काट डाले साले। हम अब की कुल खाल के फेंक देब। और जान ला, ज्यादा बोलबे त गिराई तू अब्बे हम ही। गिरा साले, ते हमार मेड़ी काट के गिराव बात करत है, सरऊ ये देखत है ना, मार के सर काट के फेंक देब। इतना तो और हिम्मत है, तो ऐसे बड़ा लइका नहीं है, देखा। बड़ा लइका ले, देखत है, पहटम नहीं। अबे ऐसे बड़ा गिरा क्या? मनबे ना तू। मार, मार, साले, बड़ा भाई मारत है। मार, ला, फरुआ ला दे, ला के सारे काटिए कर, कर। ला। काटिए, अब्बे खून हो जा, ला मेरी। खून करबे? अब्बे मार, काट दिया, तुरंत मार अब्बे। सारा अब्बे उन्हें गिरा, भाग, भाग, भाग। फरुआ पा जाई। जा। तै सारे बड़ा भाई मल्ले है। अब्बे रुक तोके बतावत ही, अब्बे प्रधान किहाँ चलब सरउआ, तुहें मार के घरो से भगा देब। बड़ा भाई मैं था, बड़ा समझे था, काट ना होता। काहे तो ज्यादा छोट भाई हो, माफ कर। अरे साले, कई दाते काट लिए रहले पूरी मेड़ी। अबकी यहाँ घास बढ़िए रहा, हम खाली घास छाटे ही, देखा ना तो। हाँ, ते आज हमार मेड़ी एक बित्ता मारे सफा हो रहा वाले एक बित्ता। देख पहले मिला। अब देख ला, बहुत हमरे आँख बा, देखा, एक बित्ता मारे है। अकई दाई के मारे रहले तू मारे रहला। मार के पूरा आगे तू काटे, बात नहीं करो, जाने तू मिला। जान ला तू। आज तू मिला। आज खोपड़ी गरम बा। अरे खोपड़ी तो आज तू आवा। आवा ना, तू गिराइब आज हम। जो तू टेंगन मार चलते ना, मार तोहार गोड़ कट जाई। ऐसे तू ना मनबे। आज जात ही प्रधान के यहाँ पर, प्रधान के लिया का आवत ही, तू प्रधान जा, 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 प्रधान लिया का जा। साहब, मैं बतावत ही, प्रधान के पीए है ने, उन्हें पिया तू खसवाई। जा, किला ने जाना, तोहार आज गर्दन उड़ा दी हम। जा, जा, हम ही हमारे, जा। आज प्रधान से बताई, प्रधान के वोट दिए, आज हमार काम ना कहिने ना, आज उन्हें साला बड़ा भाई कीमत ना समझले, के खिया पिया के बड़ा कइ लिया। ए अर्जुन बेटा। हाँ बाबू। तनी पानी लाओ बाबू। रुका, अच्छा लगा आओ। हाँ, ले। जय राम प्रधान जी। अरे बच्चा, ये का करत है? अरे प्रधान जी, गोड़ रखत ही। और बच्चा? अरे प्रधान जी, का बताई, बहुत बड़ा समस्या हो। कौन समस्या? अरे, एक ठे हमार भाई अंशु हो, मेड़िया उड़िया पूरा खन ना ऐसा, कहियो दाएं खने सा, हम थोड़ के गईली छांट डाली, घास आई लालू तो पूरा मल्ले गोड़ के खत्म कर डाले। और हम गईली खेते देखे दोबारा त मल्ले हमें बड़ी मार मार मल्ले, हाथ पैर तोड़ डाले। अरे प्रधान जी, उ हमार छोट भाई रहल, बड़ा भाई तनको कदर ना कइले। बताओ, बड़ा भाई क्यों मारा ला? बड़ा भाई कितना मल्ले देखत है राजू, यहाँ पिरात हो, कुल करिया हरिया मल्ले तोड़ ताड़ डाले। खेतवा में पटक पटक मल्ले प्रधान जी। हे प्रधान जी, तो आपके चले के पड़ी हमरे सथवा, आपे फैसला वैसला करिए। अरे तो बच्चा, बाहरी करी। अरे बच्चा, चली नहीं, तबीयत बहुत खराब बा। अरे प्रधान जी, जब खाए वाला टाइम रहा खाना, तो 70 वाला मार के फुल हो जाता रहले। अरे बच्चा। और लेबे 70 वाला? अरे अच्छा दादा, ठीक रहा। अरे प्रधान जी, पहले हमार काम करा, तुम्हें एक ठे ना हम इंग्लिश पियाई 100 वाला। अच्छा, ऐसा हाँ। बात है, चला दी, अच्छा। चला। ए अर्जुन बेटा। हाँ बाबू। बढ़िया रहा बेटा। ले, का होत है? हला। चलिए, चला, नहीं सथवा लिया, चला हम लोग। चला। अरे प्रधान जी, है लठिया ले ले, तू तो राजू मारे है, एकदम रुका जी, तो पहले तरने दी है। रुका रहा बाबू। लठिया में। आई ले प्रधान जी, उठाओ पड़ी। हाँ, चला बाबू। चला उठा। कहो, ई तो प्रधान जी ऐसे गई है तो राजू साल भर लगी है इन्हें जात में। चला बेटा। धीरे धीरे चलिए। चला, चला, चला। चला प्रधान जी, जल्दी चला कहीं। अरे प्रधान जी, बड़ा कमजोर हो गया है राजू। अरे सही भाई। फैसला कह दिया लेकिन। हाँ, चला भाई, का करी, इन 65 वाली, उहे 70 वाली पियत पियत ने एकदम पूरा परेशान कर दाने हमरो सबके। चला। जाते घरे बहुत, बहुत गर्मी हो गया। ए, ए, रुका, प्रधान जी आ गेल हैं। ए। देखा प्रधान जी, ये देखा भाई। प्रधान जी। ये। अरे, हमें चीन्हत है ने? हाँ, अच्छा, चीन्हत है जी। का लफड़ा हो गया बच्चा? लफड़ा ना प्रधान जी। हाँ, हाँ। ये इन्हें भी नहीं के काट नोने मेड़े। नहीं, तो हमहू पहले हमहू काट डाली अपन। प्रधान जी देखत है मेड़िया हम कहाँ काटे रहली, देख ले उहे सीधे भाई, ई मन ने पूरा तिरछे काटे रहने। रुका, ऐसे, ऐसे रुका, मेड़ काटी जाला। अर्जुन बेटा। हाँ बाबू। बढ़िया से पकड़ बाबू, देखा जी। हाँ, अच्छा गड़बड़ था लगा था। हाँ, देखत है बाबू, देख ले चढ़ा प्रधान जी। देखा थी, अच्छा, तो पूरा चढ़ा। हाँ, अच्छा। पकड़े ओर से आया का? ए, ए, ए। अरे प्रधान जी, अरे बाबू बतावा, ऐसे गिरिया थे। अरे बच्चा, छोड़ देला बच्चा। प्रधान के पिया हुआ के लिया आले का? राजू प्रधान पिए ने का पिया थे? अरे झूरे गिरे थे। झूरे ना हो, बुढ़ाई गेल हन, गिरिए ना, तोरे में दिन जवान है। तो हल्ला करबे, अब लाइव कर, सो कर, तू कब? देख ले प्रधान जी, तोरे पिए चिल्लात बाई। अरे ऐसे साला हमें नहीं गिरा, अबे, अबे रहो गिरा देब हम। अरे अच्छा भैया। प्रधान जी, का, तोरे सामने गलत करत होई। कहाँ प्रधान है बच्चा, ऐसे प्रधान ऐसे काहे इज्जत बोलत है? तोहरे इलेक्शन में ठाड़ रहली। अरे यार, ना हो, ई तोहर पार्टी अकेला वाला रहा। अरे प्रधान जी, तू प्रधान है यार, सही तुम्हें फैसला करे खाओ, गलत के ना। फैसला में वोट दिए होए ना दिए होए। हमार बात सुना प्रधान जी, नहीं बहुत खराब हो जाई, बहुत खराब हो जाई, जान ला। कैसे खराब हो जाई, मारे के जरूरत है, पहले फैसला करे देबे तब ने। कहाँ ही? जो हम कहा अरे बाबू, बताइबे, गिरत है। दोनों जने आपन सुलझा, भाई, सुलझावा भाई ना, है। तू का, तू कहाँ प्रधान है? तो कुछ बतावा ने। दादा, मेड़ पर आवा, खर्चा दे ही पूरा। काहे दे? नहीं समझा ले, सन के कुल काट फेंक नहीं, केहू जाए ना देबै सीएम। आधा तू दे दे। नहीं, ये पहले ये काटे। रेस का बाबा। ए, दे दे। अरे प्रधान जी, काहे बतिया तू ना मानत है? राजू, हम थोड़ के खाली दूब बढ़ला, हम छाटे हई, या एक साला पूरा काट दहले। ई प्रधान जी दूब कटल हो, इतना रेले हैं दूब, हाँ? प्रधान जी, यहाँ आवा, आगे आवा। आगे देख लेना प्रधान जी। हम ना माना, हम ना माना, प्रधान लोग गिरते उड़ते हैं। आवा देखा, ई देख ल्या, ई हल्का हल्का छाटे है, देख ल्या प्रधान जी, देखा ई गलत हो कि ना? उ सरवा देख ल्या, वहाँ देखा, पहले देखा कितना छाटे बा। यहाँ हम छाटे है। अरे देखा, हाँ। यहाँ देखा तो, हाँ, अगले यहाँ तू बने। हाँ, बा। ये तो सही लग रहा है। ये तो सही है। ये देख ले प्रधान, देख ले तू, हम मैं देख ले तोहर गोड़ ओड़ फिर से रख लेती। अच्छा। हमार सही फैसला कराई, छोट भाई हो हमार साला, घर में हमरे लड़कन बच्चन के खाए के ना दे सही से। हाँ, देख। हम बताओ। हाँ, लेकिन अंत का ने सारे इनका लड़का खाए चाहे मत खाए, हमसे ना मतलब हो। अच्छा, सुना हम बतावत सुनत है, कब्बा सुनत है। की जौन है ना? प्रधान जी, अब सही ना कह दें आप, बस हमसे आपसे ये गुजारिश हो, जौन सही लगे वह करें, लेकिन देख ले हम आपन तो दिखाई दिए हैं तो पूरा हाँ, हाँ, बच्चा, एक निर्णय बताओ थे दोनों जनी। हैं। आपन ना सुलझा लिया। तो ए प्रधान, वो दिनवा पियले भुलाई गिले, हमसे कहा था जौन तू कहबे वह हम करब। हाँ, बच्चा पहले ही काटे हैं, बाद में हम काटे हैं। हाँ, अच्छा, सुना थी। अब मामला बढ़ जाई अब। पहले सही गलत सुनाई, सही गलत रहना खून हो जाई, कत्ल हो जाई। अरे बच्चा, ऐसा नहीं हम बहुत हरामी है। हाँ, तेने मार ना होई हम। सुना? इनका लड़का बच्चा देख के ना बोली, पाँच ठेन के है ना, इनके लेड़ी लेड़ा ज्यादा तब छोड़ डालिए ना। हाँ, अच्छा। अच्छा है गइला। ये आपस में सुलझा लेते, बतावत ही नहीं। एक निर्णय। सुलझावा का तू वही लिया कारण है, तो हके हम थोड़ू सुलझाई। देखा, ये सब बात के एक बात बोला थी बच्चा। दूर है 100 बात के ना, 100 बात बोला, लेकिन सही बोला। एमे तो हमरो बाय, तोरही ना बाय खाली। तोहार हो तो कटले का कर जब? काटे, बोला मत अब। बोला मत। गिरा दे। ए, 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 प्रधान, ये सुना। अरे प्रधान जी, प्रधान जी। प्रधान पकड़ा, प्रधान गिरे लायक है। अब पिए के तो वहाँ बहुत मार मारा, जान ले, पनिया पिया पिया मार तू हम। ये लठिया का यहाँ पर धरत तुम्हें पाँच छह। देखत है बाबू, जान ले। मारे का? अच्छा। अब सबके गिराई एक ओर से, एक तो मेड़ हम कटले ही, ये सारा रहल कुल कहले पहले। हे बच्चा, सुलझा ले तो कहाँ है? कट है तुम्हारा। हाँ, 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 कटत ना, काट है, काट के दिखा। बताई, ऐसन कमवा करे है, बेइज्जती करावे ऐसे कहा कुल एक ही अथुआ सोच करे और लेकर अथुआ ले जिम्मा उम्मा कुल। देखा बच्चा। प्रधान जी, तू एक बार, 100 बात के एक बार सुन ल्या। हम मेड़ वैसे रही, हमार सीधा करावा, हम ना जानी तू प्रधान है, ई साला झूठ बोलत हो। अब देख ले, तोरे सामने हम सबूत दिखा डाले ही नहीं। ए बच्चा, पहले, पहले के काटे पहले ये काटे, ये काटे। देख ले प्रधान, एकरे सारे बोले के तमीज अमीन ना भयल, तोरे सामने रेते करत तमीज हो। हमें ना होई। अरे बच्चा, बड़ा भाई यार। बड़ा है तो का भयल, काट लिया हमार हथवा गोड़वा, कुल ने दे दे, हम रोई चली भीख मांगी से कह के। अरे हमारा दू ठे लड़का बच्चा है, इनके पाँच ठे लेड़ी लेड़ा। देखा बच्चा, गलती तू कैले है। ये करे हैं। तो मेड़िया सुधार दे तू, हैं? का करे, ओके सीध करावा। ठीक है प्रधान जी। हम एको रुपया देब ना प्रधान जी, कहा थी। भैया गलती तू कैले है, हाँ। अच्छा है, तू सुधार ले, आपस में भाई इनके भाई लड़कन के मुँह खाली देखिला हमने, फिर का करती है जनते। तू हमरे लड़कन के मुँह देखे ला? हाँ। देखी ला, तबे लड़का जाने तोहरे घरे को और मार के भगावे ला, तबे मारी ला। और मारा वही तो। मारा आप। वो नहीं खाली मुँह देखी ला केची केचन के। चाचा, चाचा कुल कहना है के। चाचा कहान इन्ने, हाँ। लेकिन चाचा कक्को बेर उन्हन के बेटवा समान माने ल्या, जब जइहें तोरे को मार मार भगावे ल्या। तू खुद भगावे ल्या। हम भगाई ल्या। काहे ना? कहिए तोरे लड़कन के भगाए। अरे अब कहबे, बतियाई ए बच्चा। लंबी बती है अब। अब बच्चा मेरे से कहा। मेरे सही अरे करा, बाबू के बतिया सुन ले। तू पिए बोला मत, तू हाथ गिराई भवा दे, जान ला, तू बहुत हमार मूड खराब कर, मत रे सारे। पिए। तू सलऊ ज्यादा ना बोला, नहीं तो ये ना, अब तू ही काट देब करतनवा फरतनवा। अच्छा बाबू, काट के दिखावा। ए बच्चा। अबे न कहते गिरा देब हम, अब प्रधान जी तोहरे मुँह खाई लखा। लइया ने पहले दवाई वाई खियावा। ए, का दवाई खियाई? 70 वाली दवाई खा खा खुदे नहीं हो रही है। हाँ, तो का करी दवाई? लेना, लेना, हमार फैसला सुनावे। ले ले खाओ, अच्छा। लिया जा प्रधान जी, क्यों? हाँ, हमें दिखाई, हमें दिखा। प्रधान जी। हाँ, हम जाती है। अच्छा। पहले बतिया बाबू हमरे सुनबे। सुनावा प्रधान जी, सुनत ना आई। मेड़िया मार का करत है आपस में, सुना? ए बाबू, बतावा। मेड़िया सही कहता है, आपस में भाई भाई है, समझ जा, मार दवा। हैं? हाँ। अरे प्रधान जी, अरे मेड़िया सही बना दे, हम प्रधान जाते हमें पास टाइम ना हो। अरे बस, याद है, अरे बच्चा। बाल बच्चा ने मेड़िया सही करा दे बच्चा है। हम चला दी बच्चा। हाँ, लिया जावे, ऐसे कहता बांध दी, हम जाते हैं। बांध दिया मेड़िया। बांध देबा ने। चला बांध देब, लेकिन प्रधान, हम जात हमरे साथे गलत कई जात है यार। ए प्रधान, गलत कइले है तू। मेड़ तो बान्ही देब, लेकिन तुम्हें मिला ओट आने आया न, मार के तोहार गोड़ न तोड़ डाली। बताया, प्रधान भइल बाटे, पियक्कड़ प्रधान। पता न कहाँ साले प्रधान बनी आले, पिए वाले साले। आज प्रधान के आवे उनके रेलब। अब प्रधान दोबारा वोट लेवे आइल बा इलेक्शन, नगजीत ने तुहें वहीं बहुत पटक पटक मारब। एक तो प्रधानो होइले, सही फैसला ना कइले राजू, हमार मेड़ सही रहल। तुहें मारब प्रधान मिला तू अब। आया वोट।